अरे थोड़ेक नीचो देख के चला करो, मने ई कौन पहिनावा हुए हैं, पूरा निचवा से बाहर चलत हो। हो देखो, अरे गंदा, अरे, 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 अब्बे लाग कपड़वा महिया। मनहूस सकल देख लेइत है तो हमार दिन पारे नाई जात है। हम तो तुहसे केतना दाई कहे हन कि घर से शीशा देख के ना चला करो। मने हम तुहे मनहूस नजर आइत है? नाही, बिल्कुल नहीं। तुहे देख के तो लोग राहत के सांस लियत होइहैं, कहत होइहैं, चलो आपन वाली तो यसे ढंग के ही। तू ई काहे भुलात हो कि तू हमरे मांग के सिंदूर हो, और जानत हो ना कि मांग के सिंदूर चुटकी भर होत है। तबो तो हम चुटकिए भर हन, लेकिन आपन जान तोहरे ऊपर न्यौछावर कई दिया करित है। वही दिन बीमार रह्यू, तबो तो हम 50 ग्राम खून दिहे हन, तब जाए के बची हिउ तू। 50 ग्राम खून काव दे दिए रहा, मार के तहलका मचाए दिए रहा पूरे अस्पताल भरे महिया। 50 ग्राम खून तू हम्मे दियो और तू बेहोश हो गयो। चार बोतल खून चढ़ा है तोहरे, तब जाए के तोहरे होश आवा है। अरे तो वसे का, जो मुश्किलों में पलते हैं वही इतिहास बदलते हैं। एक महीना से वह कुर्ता पैजामा पहने हो, पहले वका बदलो, तब इतिहास बादी में बदलो। हाँ, नहीं के आपन कुर्ता पैजामा बदली नहीं पौते और चले हैं इतिहास बदले। काइन कौन मेरू अड़राइन अड़राइन अजीब मेर गन्नात है। तू बात समझ नहीं पौती। बात यस रहा ना कि एक ठू सेंट मार लिहन और उ सेंटवा रहा एक्सपायर, तो वह अजीब मेर गन्नात है। तू लागत है आज फिरू मट्टी तेलवा मार लिहो का? धरे रहन लामटियम जलावे खत्ती। कहो, मट्टी के तेल क्यों सेंट के शीशी मा धरत है? वम्मा मट्टी तेलवा अड़ात उड़ात ना है, यही के नाते धई दिहन नहा। का भय भौजी? कुछु नहीं सुखे भैया, यही भूजे हैं। बनवारी भैया, एक ठू काम रहा। अरे तो कई ले सारे, हम तोका पकड़े हन। अरे यार, उ बात नाई रहा, 100 ठू रुपया उधार चाहत रहा। तू ससुरऊ मरे लागो तो हम तुहें पानी ना दी, और रुपया तो बहुत दूर की बात है। मने तू मिट्टी तेल अपने ऊपर छिड़क लियो, ऐसे वही दिन हुंडा में डाले खत्ती पेट्रोल धरा रहा, वका दारू समझ के पी लीन। अरे तो तुहू का और जगह नाई मिला रहा, ऊपरा से नगीना लिखा रहा, वमहा तू पेट्रोल धरे रहू और पीला पीला दरुइयो रहत है, तो हम का जानी कि उ पेट्रोल हुए। तुहसे तो बहसवे करब बेकार है। हाँ, हाँ, अबहिन इहे तो मुद्दे की बात किहे हिउ भौजी। ऐसे एक दाईं एक ठू मनई और एक ठू गदहा से बहस होई गए। गदहवा छगड़िया का कहिस, "ई देखो, ई हाथी हुए।" तो मनैवा कहिस, "नाही, ई तो छगड़ी हुए, ई तो बकरी हुए।" तो गदहवा कहे, "नाही, ई तो हाथी हुए।" अब दूनो जनी मा झगड़ा होई गए और दूनो जनी गए राजा के लगे। तो दूनो जने राजा का आपन बात बताइन। गदहवा छगड़िया का कहे कि ई हाथी हुए, मनैवा कहा ई छगड़ी हुए। छगड़ी बकरिन का तो कहत हिन। हाँ हो, तो राजा जानत हो काव किहिन, मनैया का 5 साल के लिए कैद मा डार दिहिन। तो मनैया कहिस, "ऐसा है राजा साहब कि हम सही हन, तब्बो हम्मै जेल मा डारत हो।" तब राजा कहिन, "सुनो," कहिन, "जब तुहैं पता है कि गदहा हुए, तो यसे तू बहस काहे करत हो?" वही मेर हाल यनकै है भौजी। हे देखो, हे देखो, ई सार जौन है हम्मै गदहा बनाई दिहिस। अब तू सही बात बतायो सुखे भैया, अब यनसे हम कब्बो बहस करबै नाई करबै। मने देखत हिउ भौजी यनकै। हम तो रोजे देखित है सुखे भैया, तू देखो, मने यनसे कलिया हम कहन कि साबुन ऐसन लाओ कि जौन कम घिसे, तो ये हम्मै ईंटा पकड़ाए दिहिन, कहत हैं कि यसे चाहे जितना रगड़ रगड़ के नहाबो, ई कब्बो नाई घिसी। अच्छा। अच्छा ने घंटा सारे नहीं के, उहे ईंटा बहाए के ये मारिन, हमार आगे के दुई दांत टूट गए। शुक्र यह मनाओ कि उहे दुई दतवा हमार हिलतो रहा, वही का उखरोहू का रहा, हमार पैसा बची गए। बहुत बढ़िया होई गए यार। बढ़िया नहीं, घंटा ससुरऊ नहीं के। लाओ तोहरो अगवा के दुई दांत ईंटा से मारि के तूरी, तब बहुत बढ़िया लागत है। अब ई कवन बात हुए? अब अपने दाईं ई कवन बात हुअत है? हम जाइत है, हम्मे जाइत है अभी चौराहे पा, और दोनों जने यहीं खड़ा होइके बालू पेरो। अब मोटकी चली गए, अब कहो तो तुहें यहीं पटक पटक मारी। तो काव मने हम खड़ा होइके ताकब? मने हम सारे तोसे बड़ा हन और तोय हम्मे मारे के बात करत है? मने हम छोट हन तो तू हम्मे हौदी के तरिया मूंद दियो। जुरुम करब कम पाप है, जुरुम बर्दाश्त करब ढेर पाप है। मैं रोया नहीं हूँ, मुझे रुलाया गया है। मैं पागल नहीं हूँ, मुझे पागल बनाया गया है। मैं रोया नहीं हूँ, मुझे रुलाया गया है। मैं पागल नहीं हूँ, मुझे पागल बनाया गया है। बहुत सोच समझ के ये जाल बिछाया गया है, मुझे मोहब्बत के नाम पे आजमाया गया है। झूठ को सच बना के दिखाया गया है, मैं उठ भी ना सकूं इस कदर मुझे गिराया गया है। जो गुनाह मैंने किया भी नहीं है, उसका इल्जाम मेरे ऊपर लगाया गया है। मैं मरा नहीं हूँ, मुझे जिंदा दफनाया गया है। जिंदा तो है कलुआ, कहाँ दफनाया गया है? सुखे काका, हम देखही मा खाली जिंदा हई, अंदर से हम बिल्कुल मर चुका हई। अरे धैर्य रख भैया, समय के साथ सब कुछ बदल जाई, बिल्कुल कुल सही हुई जाई। कब ठिकाई जाई बड़के बप्पा, दुलहिन के हाथ के मेहंदी हमरे बारे पे लगावे लायक होई जाई? जब हम बुढ़ाई जाब, हमार बरवा पाक जाई, तब सही होई जाई? यस नाई ठिकाई, तहूँ का गेम खेले का चाही। वन्हे देखाए देखाए दूसरे से बतुआए के चाही। तब जैसे तोका तकलीफ होत है, तब वनहू का होई। वन्हे कम, हम्मे ज्यादा तकलीफ होई जात है। ऐसे एक लड़की से हम बतुआए लागेन, मुस्कान नाम रहा ओकर। ऊ हमार 1 लाख के नुकसान कराए के चली गई। और तो और, एक लड़की के नाम रोशनी रहा, ऊ हम्मे 2 साल तक अंधकार में रखिस। और ऊ दूसरे के साथे बियाह कई के चली गई। मने देखत हो बनवारी भैया, आजकल के लड़किन के दुई दुई तीन तीन ठू बॉयफ्रेंड, चार चार पाँच पाँच ठू बॉयफ्रेंड। बाप रे बाप, प्यार मोहब्बत तो ई एकदम फैशन होई गया है। देख सारे देख, झूठे केहू के ऊपर दाग नाई लगावे के चाही, केहू के ऊपर ब्लेम नाई लगावे के चाही। मने बताओ, हम कौन ब्लेम लगाइत हन? मने बताओ, तू संझा का हमसे रिसियाई जात हो और सुबेरे फोन चालू रहत है, आखिर कहाँ यतना बात होत है? सुखे काका, सही कहत हैं बड़के बप्पा, जब तू हमसे रिसियाई जात हो तब देखित हन तुहें छत पर घूम घूम गोल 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 घूम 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 नाच के बतुआत हो। तू गोबर पाथे जात हो तब्बो बतुआत हो, तू छत पर घमौनी करे जात हो तब्बो बतुआत हो, तू खेते जब बरसीन काटे जात हो तब्बो बतुआत हो, तू कैसे बतुआत हो?